चली सगतौ तो होइए, एक जजमान हमार इहीं रहत है, बहुत खास जजमान बा, बहुत इज्जत देत है हमें। जौन बा गए आए जौन सगतौ जाए के का फायदा, अगर वहाँ जजमाने न जाब, सुने गुरुजी आए रहे, नाराज होइ जइहैं। चली चंदन से मिल लेई, देखी का करत हैं, बाटेन कि नाहीं बाहेन। केहू बा भैया? चंदन? का है? ए बच्चा, हम या घरे के बहुत पुराना गुरु हई। सगतौ होइ के लौटा रहे, हम कहा तनी चंदनौ से मिल लेई। चंदन हमें जानत हन, बहुत इज्जत मर्यादा देत हन हमें। कहाँ हन? तोहका सबके कुछ काम धंधा तो रहत नाहीं, गुरु वाला भेष बदल लेबा, कंठी माला लटकाए लेबा, झोला उठाए चल दिया भीख मांगे। बच्चा, हम मांगे कुछ ना आई है, हम या घरे के गुरु हई, हम भीख मांगे ना आई है। हमरे इतना बा ना, चला हम तोहे देई अपना। उ तो हम या घरे गुरु रहे, चंदन से हम कहा मिल लेई। उल्टा जिन बोला करा गुरुन के, ठीक बा? ठीक बा, जा, जब अइहैं मिल लिहे। आजकल के जमाना ही ना सही बा। आजकल घोर कलयुग चलता, तू पचे ना समझ पाओ कुछ। अरे गुरुजी। अरे बच्चा, अरे बच्चा, अरे बच्चा, उठो, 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 उठो। अरे गुरु महाराज, आप कहाँ आज हमरे दरवाजे पधारा, कैसे महाराज? बच्चा, वहाँ से लौटा रहे जौन बा। का सत्यम, अबे गुरु महाराज के बैठाऊ ना है तू ऐसे? अरे तू पगलान है, ऐसा ढोंगी के गोड़े गिरत है। तोहार दिमाग खराब बाटे। अरे गुरु महाराज हैं, ऐसे बोल जात है। तोरे दिमाग उमाग बा, कुछ संस्कार बा कि नहीं? गुरु महाराज, अरे जा दे बच्चा, जौन बा आजकल का परिवार ऐसा ही है जौन बा, सगतौ का करबे जौन बा, जाए दे। ए गुरु महाराज, एक काम करे, रुका, हम कुर्सी ले आई, बैठा। बैठा। गुरु महाराज, आवा, आओ, बैठा, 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 बतावा। हरे कृष्ण हरे मुरारी। उनका कब से खड़ा किए हो? अरे जाए दे बच्चा, भड़के उनसे। तोहका पता के है नो? अरे भगवान है, साक्षात भगवान है हम सब बिना। आज इन्हीं के कृपा से, इन्हीं के आशीर्वाद से जौन कुछ बा हमरे सब के लगे बा। तोहका कुछ मालूम बा? अरे जा जे बच्चा, भड़का जिन, आजकल के नान्ही बारी दुल्हन लड़िका सब ऐसे ही हैं, कम दिमाग का हैं, जौन बस समझ जाइहैं धीरे धीरे, जाए दे। गुरु महाराज माफ किहा, नाहीं समझ पाइन, नई नवेली हैं, हुए आजकल नए जमाने के कुल रीत रिवाज आप सब जनते ही है, नाहीं समझ पाइन गुरु महाराज माफ किहा। अरे हमें कौनो इतराज ना बा, सीख लेइहैं पुनः। तू खड़ी हो जा, देखत हो, जा दौड़, दौड़ जल्दी एक लोटा पानी और एक थरिया लेके आओ, जा जल्दी। लेके आओ जल्दी। गुरु महाराज, माफ किहा, आजकल इनके सबे का जाने जौन है, इज्जत बात जौन है। अरे कौनो बात नाहीं बे, है देखा हम ज्यादा इतराजो नाहीं के, आजकल दुल्हन पतोह लड़किया लाई सब ऐसे ही हैं, जाने। भैया। गुरु महाराज, आओ, रखा गोड़ धरा, गोड़ रखा। अरे पता नहीं कहाँ से खाच खाच के आए हैं, इनका गोड़ धोवत है, पगला नहीं करत का है? अरे तोरे अक्कल उक्कल बा कि ना? गुरु महाराज हन, ई सब हमार सब संस्कार। भाग जल्दी अंदर, भाग। बतावा। अरे जा दे बच्चा, आजकल के गदेला लाई पतोह ऐसे सब हैं नहीं। अरे महाराज माफ किहा, का कही इनके सब उहे हाल बना कि जौन कहा नए जमाने कहीं इनके सब न एको पैसा के सहूर बा, न महतारी बाप बतावा, कुल संस्कृत सहूर ना सिखाए, पढ़े लिखे हैं लेकिन कुल ना जानतीन गुरु पंडितन की इज्जत करे। बच्चा, महतारी बाप का नाई गलती बा, ई गलती आजकल की जौन पढ़ी लिखी ज्यादा ले हैं लड़किए पतोहिए ना, यही से ज्यादा होइ गया बस सहूर। गुरु महाराज चप्पलो पहन ले। जाए दे, ई जब से मोबाइलिया आई गया बा ना बच्चा, तब से सबके ज्यादा सहूर होइ गया गुरु बा। महाराज काउ बताई, हम तो समझाई समझाई थक गए, आप ही कुछ आशीर्वाद देतन, बतौतन, सहूर सिखौतन, होइ सकत आप ही कहे समझाए के जान समझ होइ जाए, होइ जाए सबके बच्चा के। हर घरे की यही चला था सकता हूँ। एकर भाग्य बा गुरु महाराज, कुल करे के मिले। इनका सबके के समझावई, ये यार नए जमाना के आजकल जो, वही जौन आप कहे ना घोर कलयुग चलत बा। गुरु महाराज आप बैठे रच के हमें का अपने घर में कुछ छिटकारे आई तो अच्छा। हम धन्य हो जाए। अच्छा, ठीक, ठीक। चला, आओ जल्दी, चला। तोहरे सबके मार भले हो जाओ, चला। गोड़ धरा, गुरु महाराज के आशीर्वाद ले। मस्त रहा, मस्त रहा बच्चा, जा। गुरु महाराज माफ किए, इनकर के आशीर्वाद देना हो, कल्याण होय। अरे कल्याण होय, कल्याण दिमाग में होय। इनके सबके गोबर भरा बा। ये सब नए जमाना के पढ़ी लिखी हैं, बतावा। का करबे, ज्यादा पढ़े लिखे हैं न, पहले के मनई कम पढ़त रहे तो ज्यादा ज्ञान रहा। आज के दुनिया में ज्यादा जौन बा पढ़ लिख ले हैं तो ऐसे थोड़ा ज्यादा ज्ञान होइ गया बा। माफी मांगा गुरु महाराज से। अरे कौनो बात ना बा बच्चा, कौनो बात ना बा, है सब सीख लेंगे ऐसे जौन बा। देखा, गुरु महाराज, आज से नाहीं, हमरे सबके दादा आजा के जमाने से हमरे सबके हियाँ आवत हैं। इनकर बड़ी इज्जत सम्मान, इनके बाप आजा हमरे हियाँ सबके आवत रहन। आज ये बाटन, हम सब आवत हैं, हमार सब का भाग्य बा। कहाँ आजकल गुरु पंडित केकरे हियाँ रह गए, धीरे धीरे ई प्रथा खतम होइ जाए तोहरे सबके राज में। पावत हन बच्चा, का करबे? अब ये आप देखा न रहा होते हैं, ये लोग तो सोचत रहन कोनो भिखारी आई हैं दरवाजा पर। बतावा, का जनी का का तू गुरु महाराज के बोले हो, हैं? अरे कोनो बात नहीं बच्चा। गुरु महाराज, माफ किहा, हम बहुत शर्मिंदा है आपके साथे जौन दुर्व्यवहार भा। अच्छा, चली हम? अरे गुरु महाराज, नहीं, बैठा तो आप बताई, बैठा, बैठा। इतना दिन के बाद आप आई बाटा और ऐसे चला जाबा? अरे सत्या, देखा, जा गुरु महाराज बिना बढ़िया बढ़िया भोजन बनावा, एकदम शुद्ध भोजन, बढ़िया। तू प्याज लहसुन जिन डारू, ठीक बा? ठीक। कायदे से बनाऊ अच्छे से, ठीक बा? जहिया गुरु महाराज एकदम खुश हो जाए, अब एक दो दिन रहिए, इनका खूब सेवा करा, आशीर्वाद इनसे ले, रोज रोज थोड़ी आवत हन। ठीक बा, ठीक। गुरु महाराज, आप बैठा, आप बिना हम भोजन बनवावत है बढ़िया, ठीक बा? अच्छा, ठीक बा बच्चा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा बच्चा। ठीक बा? ठीक बा बच्चा।